पनवो से पातर पतिया सुपरिया बाटे, ढुर ढुर सुपरिया बाटे, ढुर ढुर हो। रामा मुनरी बरन करिहैं होरिल कैसे होइहैं बबुआ, कैसे होइहैं हो। रामा 8 महीना जब बीता कि होरिला जनम लिहले बबुआ, जनम लिहले हो। रामा द्वारे पे बाजेला बधैया, आंगनवा उठे सोहर, आंगनवा उठे सोहरी हो। हे बड़की अम्मा। का हुए रे? हे बड़की अम्मा, दादी के लगा से ना बुआ आवत ही तोहरे लगे। कहत ही कि चली देखी आज मोटका भौजी काव देहे हम्मे। काहे, आजे जात ही वे घरे? आज जइहें भाई जो तो हमरे लगे पैसा नाई है, ठीक है? सोचे रहन कि जाई उधार ले आई चाचा के यहाँ से कपड़ा उपड़ा और दई दी, लेकिन जब आजे जात ही तो कवन मेर हम जाई, पनियो बरसत बाटे और ले आई। कि अम्मा, काव काव बनावत हियो? पराठा बनायन है, कटहर के तरकारी बनायन बाटे, और सोहिना धरे है, अब्बे बनइबे। खाबो? बड़की अम्मा, अबहीं भूख तो नाई लाग बा, लेकिन अब लौट के आइत ही तब खाइत है। अच्छा हे, सुन, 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 तोरे बड़के पप्पा कहाँ है रे? बड़की अम्मा, बड़के पप्पा गए हैं चौराहा पहियन, अब वहीं मामा हिया ना चाय समोसा कटत होई वनके। आवे आज घरे, आवे वे आज घरे, तब उनके बताई भी लागे। जब से बूढ़ा नैहरे गई है ना, तब से अपने मन के होई गए हवे। कहूँ चाउर चोराए ले हैं, तो कहूँ गेहूँ चोराए ले हैं, तो कहूँ धान चोराए ले हैं। ऐसे घर से डोलो भैया, कहे नाई चाही, ऐसन मर्द मिला है। अगर हम खेते में चली जाई कहूँ निरावे भौरे, तो पट देनी डेहरी मा से एक बोरा गेहूँ निकाल ले हैं और चल दे हैं, चौराहे तुरंत निकल दे हैं। और ना ये कमाए, ना धमाए, ना कुछू करे, ना कुछू करे, तो ये पैसा कहाँ से पावत है? और जौन एक जनी हमरे बुढ़ंचा है ना, जो कौनो बतिया झिनकू बप्पा क बोल दियो ना, तो पट देनी उठाए के और लड़े लागत ही है। कहिहैं, "अरे माई हुए, अरे तहार माई हुए, अरे नौकी माई हुए आई है, अपने माई के बात सुनो, जवन तहार माई कहे तवन करो भैया।" इतना चढ़ाए दिए थी हमरे बूढ़ा ना कि अब काव बताई। वनही नाई, झिनकू क दुलहिन कहियन, अपने काने, अपने काने ही सुनेन है हम। कहत रही उनसे ही कि यही काव करत रही। हम पहिले पहिले आयन है, छोट छोट रहे सब लोग, नंदियो लोग हमार छोट छोट रही, स्कूल चली जात रही अपने अपने। जब हम आयन है तो सबके बार बान्ही, सबके कपड़ा धोई, सैती माजी, खाना पानी बनाई, टियम टियम सनी सबका खाना दियई। आज सब हमारा एहसान है भुलाई गए है। वह अपन मर्द पाई गई, वहाँ खुश है नंद लोग, और देवर लोग अपन मेहरारू पाई गए, वह वहाँ खुश है। आज मतलब भौजी मतलब कुछ नाई। लेकिन चलो ठीक है, हम कहियो कहबो नाई करेन। अरे कलुटवा, तै अबली भर वहीं खड़ा रहिस, यहाँ पहुँच गइस। कवन एहसान तहार सभे भुलाई गे भौजी? नाई, तुहे नाई कही थे बच्ची। अब देखो, सुनो ई बूढ़ा के हाल। एक दिन हमरे पतोहे से काव कहत ही, हर बूढ़ा जब आई है तो कुछ करत नाई रही, हमही कुल काम करत रहन, वह सात घड़ी भर सोए के उठत रही, तहूँ एको काम करना, तोका कुछ बोले तो तहूँ बोल, गारी दिए तो गारी दे, झगड़ा करे तो झगड़ा कर, मार करे तो मार कर। दरियाए के ही रहो, जाए ना अपने नैहरे। बताओ, ई कुल उन्हें फबत बाटे, हमरे पतोह के सिखावत ही। बताओ बच्ची, कहिया हम बराबर इनसे जवाब के सवाल किहन है? ना, ई तो माई गलत करत ही, बहुत गलत करत ही। अच्छा रुको, माई के बताई त है वही लागे हम। आए बच्ची, तू कुछ ना बोलो, जवन वह करत ही ना, तवन अपने लेखे बहुत नीक करत ही। वह अपने बात ऊपर रखत ही। ऐसे पहले झिनकू बप्पा कुछ बोल दिए हमार बच्ची, तब लइके बैठ जाए, कर, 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 कर। इतना बोले, इतना बोले कि काव कही तुहसे। विश्वास नाई परी, वही दखिनहा है, ललका है, बूढ़ा अक्को जबान हुमास दिए, गरगराए के उनके मर्द लोग चढ़ लियत है, कैसे बोलियो हमरे मेहरारू का। ये ना एक बात हुआ, ललका चली गई सियाए के अपने नैहरे, उनके दुल्हा ई फोन करिन अम्मा के लगे, ऊ बात कहिन, ऊ बात कहिन कि का बताई, कहिन कि अरे हमरे मेहरारू नाई रहा दियत हो, और जबकि खुशी मना के ललका गए रही, झूठे कह दिहिन कि अम्मा बोलिन तब चली आयन, वही खरती वह जवन नाई कह डारिन तवन थुअर। अच्छा भौजी, अब रहाई दियो, अम्मा के बाती के तनिको मलाल ना राखो, अम्मा ही बकबकही बोल दिए थी, बकबकाए दिए थी, और फिर बैठ के बुलुक्का चुआवे लागत ही। अब देखो बच्ची, जैसे हमरे सथवा करत ही ना, वनहु दुनो जनी के सथवा कई के देखावे, तब निबाहे, तब हम जानी। ए, वैसे करिहे जौना भौजी, तो कूची डारी यही है। पहले जमाना जाए दिए, हमहू बहुत बोलित है, लेकिन वनही बड़की दीदी जौन बाटिन ना, वनही अम्मा का भरत ही, वनही भरत ही, वनही बुढ़ापा पाई गए, एक लोटा पानी देहे वन है। नाई बच्ची, केहू के ना कुछ बोलो, वह वाली हाल है कि आपन माल खोट तो परखोइया कवन दुआस। जानियो, जब तू सिखबो तो चार मनई तुहें सिखइहैं, और जो तू नाई सिखबो तो तुहें केहू कुछ नाई कही। अच्छा हे भौजी हे, अब जाइत है हम अपने घरे ना, अब रखौनी मा आइब। अरे बच्ची, हम तो सोचन रहा कि तू रहबो अबहीं, तो यही नाते तोहार कपड़वा उपड़वा हम नाई गएन लइके आवे। बताओ ले हाल, ई तो बच्ची बहुत खराब तू करत हयू। हम तो जानी कि तू रहबो अबहीं फगुइया भर। नाई भौजी, चले दियो, कहबो तो फिर फगुइया भर में चली आई, हमरे दुइ ठो नंदी नंदा आई ही। और पहुँचब, कपड़ा लत्ता लिए के बा उनके सबके, और लड़के बच्चन के कपड़ा लत्ता लिए के बा, 10-5 हाथे अपना धरब। तो का सोचिहैं बेचारिन, बेचारिन कहूँ त्योहारे का आवत ही, इहो नाई कि रोज आए पावत ही, सबके घरे बरहो बदरक पानी लाग रहत है हरदम। ठीक है बच्ची, रुको। अच्छा, जब कपड़वा नाई दे पाई रहे तो पैसवे दे दिए बच्ची, जाए खरीद लिहू बच्ची कपड़वा। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी हो। अरे हमार बच्ची हो। हे बच्ची, ना रो, ना रो, दखिनहा, ना रोवाओ बच्ची कहियन। अरे हमार भौजी हो। भैया मोटरसाइकिल और आगे लइके चल। अरे हमार भौजी। भैया कल्लू, चला आयो हमरे घरा। हाँ बुआ, आई, बाय। या हमार बहिनी। अरे हमार भौजी हो। अम्मा कौनो चीज के टेंशन ना लियो, जानियो, हमरा सब जाइत बाटे फिर फगुइया का आइब। अरे हमार बहिनी हो। हे दीदी, ई तोहार चुरकिया ई सीधे हमरे मुँह में अब्बे चला जाई, जो निहुरबो तो। अम्मा, हे अम्मा, ई तोहार चुरकिया हमरे मुँह में सीधे जात है। अच्छा चुप रहो भतार काटो लोग। अच्छा हे अम्मा, ना रोओ ना, हमहू चली नाई तो अब्बे कौनो ओर से घेर घार के आई ना तो बरसे उरसे लागी। अच्छा अम्मा, अब चलित है। हे कोयली बुआ, पैसवा तो नाई दिही रे। यही मारे हम स्कूल से भाग के आए ना कि चलो तो बुआ से पैसवा मिल जाए। बैठ लियो बच्ची, बैठ लियो आराम से ती। पहले बैठ लियो, तब वही लागे हम बैगवा तुहें पकड़ाए दीत है। जा रे कोयली, का हो, नाई तो अब्बे ई बुआ चली जइहैं, पैसवा नाई देहैं। ए बुआ, ए बुआ, ए बुआ। का हुए बच्ची? बुआ, अबकी पैसवा नाई दिहू, लागत है भुलाई गयू। अरे हो, देखो भैया, भुलाई गयन लागत बा हमहू कहिया। आओ हमार बच्चा। लाओ बुआ, लाओ पैसवा। यही लड़के ई बड़ा खराब है। अरे तो का भौजी, हर दाईं देइत है पैसवा तो उहे इनके सबका याद है। लियो भैया, यही में है, दोनों जने ले लिहो। अच्छा अम्मा और भौजी, तोरे लोग जाओ घरे, अब हम जाइत है।